इधर कितनी गर्मी होती, इधर कोई आदमी भी नहीं दिखती। नहीं, मैं जिस काम से आती, उसे पहले फोन लगा के बुलाती। हाँ जनाब, मैं आपकी टंकी खरीदने आती। हाँ, आप जल्दी आती। हाँ, तुम उधर ही रुकती, मैं तुरंत आती। सुन बे, हुआँ जनाब आइ गए हैं टंकी खरीदे, तेल वाला, ठीक है? आ जौन तोका बताए रहे, ओका याद है कि नहीं तोका? हाँ, बताए रहे, याद है। याद है? हाँ। का बताए रहे, बताओ। ये बताए रहा है कि पानी की टंकी है, बताए पेट्रोल की टंकी है ने? और बताओ। ओकरे बाद ई कह रहा है कि 10 लाख रुपये से खाली जिन बताए रेट ओकर। नाहीं सार के भुलाने, देख अब हम बतावत है। बताओ। घरे वही बाबू वाला कुर्ता रखी है, ठीक है? हाँ, हाँ। कुर्ता पैजामा पहिर लेहा, आ 10 रुपये चला जाए बाजार में पेंट ले लेहा, उज्जर उज्जर, दाढ़ी पेंट कर लेहा। नाहीं कहीं सारी लड़के आ है, लड़के से ना खरीदी ही। तब बुढ़वा उढ़वा एकदम बन के वहीं आया, और ओका कह दा 50 लाख रुपये दाम है ओकर टंकी के। ठीक, ठीक। ठीक है? हाँ, ठीक। तै जा जल्दी से आओ ही टंकी के लगे। ठीक, ठीक, हम आओ, तै जल्दी आओ। हाँ, तै टंकी के लगे आओ। आज तोका सारे चूतिया बना के कुल पैसा लूट ले। क्यों रे? आज दुनिया इंडिया में चालाकी दिखाए। अब सारे चलते तोका लूटा। अभी जनाब को बुलाए थे, अभी जनाब आए नहीं। अस्सलाम वालेकुम जनाब। अस्सलाम वालेकुम जनाब। आ गए? हाँ, आ गए। आने में कोई दिक्कत तो नहीं हुई? नहीं जनाब, नहीं, कोई दिक्कत नहीं हुई। पैसा वैसा लाए हो कि नहीं? अभी इतना पैसा लेकर आए हम। हाँ, तो चलो टंकी आपको दिखा देते हैं, चलो। चलो। वही है क्या जनाब टंकी? हाँ जनाब, वही है टंकी। माशाल्लाह, माशाल्लाह, इतनी बड़ी टंकी अगर मेरे दुबई में होती, मैं यहाँ पे राज करती। हाँ, अगर तुम्हारे दुबई में होती तो राज करती, अभी ये इंडिया में होती। चलो, तुम्हारे मालिक से इससे बात करा देते हैं, खरीद लीजिए। अरे, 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 जनाब, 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 खड़ा हो गया। जनाब, खड़ा हो। कहाँ तो गिर पड़ा था? अरे जनाब, इधर कितने खड्डी खुड्डी है जनाब। हाँ, तो गाँव है, और का ये खड्डी खुड्डी न है। एक काम करा। हाँ जनाब। आवा चला, वहीं बैठा जाए। हाँ। मालिक के चलते फोन लगाए के बुलाओ टंकी वाले के, फिर बात किया जाए। आवा। जनाब, हमारा पहले बैग दीजिए। हाँ, आवा, आवा। हाँ जनाब, यहीं बैठे, हम फोन लगावत है। बैठो जनाब। कहाँ बाटा जनाब? अरे यार, अउआ भाई, हियाँ हम शेख साहब बैठाए हैं। बैगन। हाँ, जल्दी आवा यार, पैसे वैसे लेके सब बैठे हैं। हाँ, पेपर वेपर सब लेके आया, साइन कराए देहा। हाँ, आवा जल्दी। कहाँ यार रह गए? क्या आवत है? बैठे। कहाँ रह गए रहा? असल बात, कागजो हेरे में टाइम लागत है ना, कागजो हेराई गया, मिलते ना, बक्सो में बंद करे। अच्छा, एका बतावा। हाँ। कबे सारे तोका कहे रहे पेंट लगाए के आवे के ना, अबहीं सारे तोका जान गए लड़किया हा तू। पेंट वेंट कौन सारे बंद रहा ना, कहाँ से लगाई? अच्छा रुक जा, हम संभाल लेते हैं। शेख साहब। हाँ साहब। ये नहीं, नहीं मालिक। मालिक पहले तू यहाँ बैठे। अब आप डील कर ले जौन करे खोए आपके। पहले कागज दिखाओ हमका। देख ले कागज हमरे नाम से है ने। अरे बहुत शेख साहब, हम बतावत है, ये जितना सब लिखी है, हाँ। ये सब देखत है, हाँ। सब तेल बिचात है, बहुत तेल एकर बिचात है। क्यों रे? एकर ले ले यार, बहुत फायदे में है। ले ली फिर? हाँ, ले ले, उनमें सोचे वाली बात है। नहीं, नहीं, पैसे वैसे लेके आई है। पैसे लेके आई है। अच्छा, ठीक है। कितना, मतलब, कितना लेबा बताए दे के, शेख साहब हमारे रिश्तेदार हैं। तो रिश्तेदार हैं? हाँ, हाँ, सोच समझ के बताया। तोहार रिश्तेदार हैं, तोहार बात है, 45 लाख रुपये दिवाई दे, हाँ। शेख साहब, कुछ कम वम करावा। यार भैया, यार कुछ कम ज्यादा कर लिया, रिश्तेदार हैं। चला, तोहार रिश्तेदार हैं, 40 लाख रुपये दिवाई दे, बात खत्म करी। चला, 40 लाख मांगत हैं, इनका कुछ दिखावा दाए आपन पैसे से। ये देख लिए। हाँ, ठीक, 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 ना तो भाई कुछ देख ले, चुरा ले रास्ते में जाए लागा। चला ठीक है, तो इनके नाम लिख, नाम इनके कह दे फिर ले। लो, तुम्हारे नाम हो गई टंकी। ये टंकी देखे हो ना? हाँ, देखे हैं। टंकी उनकी सब हम एकदम बकायदे दिखाई दे रहे भैया, वहीं ले आए गए रहे टंकी अपने तेलवा वाले तोहरे। टंकी देखे आप, रास्ता देखे आना। अब चला जाबे ना? ठीक है, जा फिर अब। जा फिर जनाब, तू जा टंकी पे, आपन टंकी उंकी में जा, खाना पीना बना रहा। 40 लाख रुपये पा गया है, इनका हमें 5 लाख रुपये मिल गया, जा घरे की। हमारा टंकी है, 5 लाख रुपया हमें देबे? कहाँ तहाँ टंकी है सारे, वो तो सरकारी टंकी पानी वाला है, ओका बहकाए के हम लिया आए हैं। क्यों रे? जितना तोहका देते हो उतना ले ले, ना 1 रुपया ना देबे। ठीक है, अच्छा अच्छा लाख दे दे। 6 लाख कुछ ना दे, 5 लाख है, का ले ले आपन। रुपया बनाए हम, हुआं से लिया हम आए। आ यहाँ हमका लूटे तू। गरीब रहन सार, लागत रहन पैंट उंट एकदम फाड़ दिए रहन सारे को का। अरे सार, वहीं भिटवा गिर पड़ा है, लिया के आवत है। तो हम ध्यान से लिया के आवल चाहे गिर गया बा। अरे हमारे लंगी फटाई सारे गिराए हैं। भले करा, भले करा, सारे गिर गए। चला फिर तू जा, हम जाते एक बैंक में जमा करें, जा तू। तू बताया जी ना कहीं सारे बेच दिहन। हाँ, हाँ, जा तू, उनका चूतिया बनाई दे है, सरकारी टंकी, तेलक टंकी बनाई दे। हाँ, जा। जा, जा सारे, तुहूँ 6 लाख में लपटाए दे है, 34 लाख रुपये बची है। चलते हैं मस्त एकदम बियाह करब आपन। क्यों रे? एकदम लड़का बच्चा लेके एकदम प्रतापगढ़ हुई मस्त स्टेशन के लगे ले जना हुई देखी ट्रेन जाए, भौं, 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 एकदम मजा आई। ऐसे राजा की न्याय। एक ही पहले हम लेब थार, नाही यार, सोचत है थार लेई, स्कॉर्पियो लेई। नाही, थार लेब, ज्यादा देर में हमका उपाय है। चलते हैं थार पहले खरीदब, एजेंसी चलते हैं।